ये दखिनाही, दखिनाही, ये ललकी। जैसे लागत बा बहिनी, सब काने में ठेठी दे दे बैठी हैं, जानू, केहू के सुनाई नाई पड़त बाटे। का बताई बहिनी, हमार देहिया सुलुग के आग होइ जात बा, आग। इनके सबका बहिनी बताई के आए रहन घरे कि हम जात हई बरसीम काट के रखब, अब आए के सब जनी उठवाए लाऊ। लेकिन इनके सबका कौनो फर्क नाई ना। अबहीं तक देखि ला, तनी जून होई के बहिनी देखाए नाई परी। आज जब आई गई दुनो जनी, तो जवन नाई तवन कई डारब इनके सबके साथे हम। का बा बड़की जिज्जी, इतना गोहार लगाए डारे हो मार? का कहती हो? फिर से कहा तो घुघुट आहो भतार काटो, 2 घंटा होई गए हमका खेत में आए। आ हऊ कहती हो कि का नर्री फाड़ती हो? यामा काहे इतना गुस्सा दिया बड़की जिज्जी? हैं? का हम घर में खटिया बिछाए के सोवत हई? तहन तू हमका इतना सुनावत है? और तहार रोज रोज के आदत होई गवा, जब तू कौनो काम कई दियो ना, तहार यही मेरे गलुक्का फूलत है। मेरे फूल के लाल टमाटर होई जाती रही चले ना, कि जैसे लागत हमरे सब कुछ करबे ना, कई कुल कमो नहीं कई डारा थी। हाँ? आहि रे मोरी मैया, सुबेरहिन से आई के हम इतना चरी काट के गिराई दे है खेते मा, घुसकत घुसकत हमार करिहाँव और गोड़ दोना होई गए। आई के जब काटे होतू ना तब तहार पता चलत, जो रंग घर में बैठे बैठे बुलकाए बुलकाए सब जनी डाई ले जात हूँ। ठीक बा बड़की जिज्जी, तू घरे टहल कुल कई डारा और हमरे सब ही ले जाए के पूरा बरसीम काट डारब और काट के कोयरे में मिलाई देबे। जब घर में रह के कुल कमवा करबो ना बड़की जिज्जी तब मालूम चले कितना काम होता है। भाई तुका बहुत आसान लागत बा सब। का होई गे बड़की जिज्जी, काहे तोरे सब जनी लड़कट जाती हो? तोहरा कमी रही जुल्फा हो, आई गऊ। अब बहिनी देख ला, हमरे घर के मेहरारू के तिरिया चरित। अब बहिनी वही सैते माजे बनवे खाए मा, दू दू जनी रहा थी, और इहो नाई कि चूल्हा चक्की बारे के बा, गैस पे बुलकावत ही, गैस पे, तब इनके सबके टहल नाई ओरात है। का कहत ही बड़की जिज्जी? हाँ, दू दू जनी कमवा मिलके करा थी। देख ला, ये खड़ी है दखिनाही, कितना काम करा थी हमरे साथे। जिज्जी हो, सुबेरे उठ के सैत माज के हम सबका बनाए खवाए और ललका जिज्जी से पूछ ला, जितना उठी है सुबेरे से काव करे हैं। बिसन खांची ले गोबर रहा, ओका ललका जिज्जी कांच कांच बहाई कुल। भैंसी गोरू के पानी दाना पियाई, उनका चारा चूरी डारी, खवाई पिया के ले जाके ओका दूसरे खूंटम बानी। तू काव के हो बड़की जिज्जी? इहे दुई मुठा चरी काट के लागत बा भारी जंग जीत लेहे हैं। ओए ऊपर से रोब देखावत ही हमरे दो जनी के ऊपर। ए जिज्जी, ज्यादा रोब न झाड़ू हमरे सबके ऊपर, तुसे ज्यादा काम हम दोनों जनी करी थे। के देखा भतार काटो के, कैसे रोब जमावत यहाँ हमरे ऊपर ये सब दोनों जनी। वह चार ठी रोटी बनावे सब जनी मर मुरी जात ही, जानती बहरे काम कम कम होत है। बस करा बड़की जिज्जी, कितना बोलबू? हतिया बहिनी हमरे बड़की जिज्जी के बात कही, बहिनी चार रोटी बनाई थे कि 20 रोटी बनाई थे, जितना बनाई तो का हम ही जाए थे बहिनी। ये खड़ी है मोटकना, इनसे पूछा, इन्हों कहियो जाती चूल्ही कोर मुँह करे, जब कहियो खा बनो ते टेम आई जाए, तबे दबाई गई है जैसे। तो का बहिनी हमें सब जनी चूतिया बनावत ही कि चार रोटी बनावत हूँ। अरे बहिनी हमार दू दू ठी नंद आई है, बहिनी उनके 12-14 ठी गरह रहे हैं, का गौवा वाले बनाए खियावत ही। अब बहिनी 3-3 किलो पिसान साई से बहिनी अपने यही हाथे से। अब बहिनी एक बटुला भात, एक बटुला दाल और एक कराहा भर के सब्जी यही हाथे से बहिनी कुल बनाई थे हम अपने। बहिनी इतना खाना बनावे में बहिनी दोपहर हो जात है जानू। एक दिन कह दे बनाए के दिखाई दिए, तब हम जानी। ए जुल्फा हो, सुनती हो? अरे बड़की जिज्जी, तोरे अगवे खड़ी है, कहूँ गए ना है ये वहीं। कब से तू हमका जलील कर दिया यहीं खड़ी होई के दोनों जनी। आज छोटे बड़े कुछ हम लिहाज होते कि ना? इहो तो ना जान तू, हम तुझसे कितनी बड़ी है। जौनी में तू सबके सामने हमारे बेइज्जती करती है। ए बड़की जिज्जी, हमरे शौक नाई लाग बा। झगड़ा तुहिन पहले चालू की है। के कम करत के ज्यादा करत है, तुहिन उरुआरू है। एक दिन के ना तहार बड़की जिज्जी, 12 मास की आदत होई गवा। तिनची खेते का चली आइबू, मरबू पूरा गाँव गोहार कई देबू कि हम पूरा काम टहल कई डारे, पूरा टहल कई डारे। हाँ? तोसे के बताइस रे कि हम पूरा गाँव में बताए के आई थे? के बताइस के बड़की जिज्जी? अब पूरा गाँव भर में घूम घूम बांटत हूँ तो का हमरे काने तक खबर ही ना आई, तू जानती हो? सबका सब खबर लाग जाता, चाहे के बतावे चाहे ना बतावे। आही रे मोरी मैया, मतलब हम केहू के लगे अगर तंची बैठ उठ गए तब ओसे तोहरे सबही पूछत यहाँ अच्छा थे कि हमार बड़की जिज्जी का बतलात रही। अरे तोहरे सबके मनम पाप रहा था, पाप कि कहूँ हमार चैया चुंगलैया ना बतलाती हुए। चुप रहा बड़की जिज्जी, कुछ बोला ना, जानू कि नाय? जवन जवन तू गौवा भर में बांटत हू, जान तू हमरे सबके लगे तक नाय पहुँचत। और ललका जिज्जी के पूछे आछे नाय जाती ना, हमइन के पूछे आछे जाई। जैसे कहा थी खुदे आए के बतावत है। हमारी परसैये, परसैये गोबरहस काव कहत रही बड़की जिज्जी, याद बा कि नाय? काव कहत रहे दे, हमका तो नाय याद बा। बस कर तू बड़की जिज्जी, कितना झूठ बोलबो, झूठ बोले के जामा पहले है। हाँ, नाही तो लागत बाटे। ओसे कहत रही कि बूढ़ा लाई के ललका का और दखिनहा का 1-1000 का साड़ी दी है, हमका नाय देखाई। हाँ? बहुत ये इनका बूढ़ा हमका हमरे सबका साड़ी लदावे वाली है। जौन सड़िया बूढ़ा खरीदे थी ना फेरिया वाले से, हमका नाय देती, ओका अपने बिटिया ताई सिल सिल रखा थी। का कहे दखिनाही, उ सड़िया तोरी ताई नाय खरीदी से बुढ़िया? अब और का बड़की जिज्जी? आहि रे मोरी दैया, बूढ़ा से बहिनी कहे रहन, अपने नैहरे जात रहन कि अम्मा हो, हमरे एक ठो साड़ी नई नाय ना दई देती। तो बहिनी झूठवा बोली से, कहिस कि हइये नाय ना, हम दई देहन ललका का। का कहत हो बड़की जिज्जी, हमका कही है बुढ़ंचा? और का बहिनी ललका, तोहरे सोन का तो कही है। अब विश्वास हुए तो चला बूढ़ा के मुँहे पुछाई देई, हम झूठ नाहीं बोली थे। हाँ? यही से कहे भतार काटी के ऊपर हमार रोउआ सुलुगि जात है। कौनो चीज होए तो तुरंत उठाए के बिटिया का, कौनो चीज होए तुरंत उठाए के बिटिया का। और जब पूछे लागा तब देश का बहाना पट्टी मार देइहैं। देखत यहाँ बहिनी तीनों जनी के, आए के हियाँ चर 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 ना दे हैं तीनों जनी। इनका सबका बतकही घरे में नाय होए पावत है, घरे में नाय खतम होत है। खेतों बारी में मुँह नाय बंद रहत इनके सबही के। दुआरे मुहारे बहिनी के बैठे वाला नाय ना, ये तीनों जनी हियाँ आ हैं। तो बहिनी हमार दहिया जर के आग होइ जात बा कि का बताई। और तीनों जनी आए के हियाँ परपंच ना दे हऊ, घरहू का सुधि बा कि नाय तोरे सबके। अरे मोरी माई रे, आइ गे बुढ़ंचिया। अब का होए बड़की जिज्जी, आ इकट्ठा अपने सबका देख लेत है तो जान ला जरी बुतात है जरी। अबहीं सुनी ना तोरे सबही। अब बहिनी, अब का बताई, अब जौन से सीधे मुँह बोल देबे तो मूड़े पे चढ़ के बैठ जइहैं। अब बहिनी ना तो हजार गाली सुनाई, ऐसे बढ़िया कि लावा हमहू तंची रोब झाड़ देई। अही घूमियो नाय मोटकनो भैंसियो, आय तुसे अकेले कौनो काम नाय होते, अपनो अबू चार हाथ पघाव ले अबू, नहु दोनों जन साथे ले आए अबू तो, इनके दोनों जन तहार कौनो काम नाय सपरत। मोटको भैंसियो, देखत हो बहिनी, कैसे गुब्बारा से मुँह फुलाए हैं। ए बूढ़ा, सही से बोला करा, बताई देत हई, हम अकेले आए रहन खेते में, इनके दो जनी के बला के लेके हम ना आए हैं। ना गुना का अपधुआ ना जोड़ा कर हमरे ऊपर, बताई देत हई, हम ये कह के आ रहे हैं कि हम चलत हई बरसीम काटब, आए के दो जनी उठवाए लाऊ। ना कुला बरसीम हमसे जाए ना अकेले। आवा बहिनी, आ तीन बोझा बरसीम काटे हई बहिनी, हमरे अकेले बस के बा कि हम ढोए के उठा ले जाब? वह सब उठावे आए रही बूढ़ा, बिना जाने समझे हमका ऐसे बोला ना करा तू। अरे मोरी मैया, इनके भतार काटो के देखा, काहे हमार लाल पियर होता, गुब्बारा से मुँह फुलाई, ये सीधे सीधे ना बता सकतू, लेकिन का करबू, तार आदत ये हुए हुए। हरुका से मुँह फुलाई लेबू। ओ घुघटा हो, और जुल्फा हो भतार काटो, जब तोहरे सब खेतवा आवत रहू है, तो घर के केवड़िया बंद ना कर पाऊ है। देखत हो बहिनी, अब बड़की जिज्जी का वनका झाड़ दी कि हमरे सबके ऊपर कोपी गई। अब बंद करके तो आए रहे हैं। झिन भरे के रहा होई कि दरवाजा केवाड़ी खोल के हम चली जाओ। आ बहिनी, अब दखिनाही के साथ देख पड़े हमका, ना तो बहिनी हमरो एक करम बकिया ना लगाए बुढ़िया। अब बताई बहिनी, हमार बुढ़िया बहुत खरकटी, बहुत बंजारा है बहिनी, बहुत खड़ी खोटी सुनावत है। तो तू बंद कइके आऊ तो खोली से आखिर के, या तो ये जुल्फाहा भतार काटा खोल के आए हुई हैं। जब तू बंद कइके आऊ तो आखिर क्या खोली से? तोहन दो जइत रहू कठैया में है। बूढ़ा हम बंद कइके आ रहे हैं, का आखिर बताई देत ही, मैं जीव का ना अटका, जानू कि ना? तो खोले हो, का हम ना देखत है के बैठ के खोलत बा हुआं। तब और का बूढ़ा अन्ने सही कहती हैं, पागल गेगल थोड़ा हैं अन्ने। बहिनी हमार बड़की जिज्जी बहुत ही साथ देत ही दोनों जनी के। बहिनी उनके तंची क्रोधवा लाग जात है, गुस्साई जात ही छिन भर में, लेकिन बहिनी बहुत दिला के साफ ही हैं। यही कहत हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी से तो बूढ़ा तरहती होत ही, अपने सबका तो दबाए ले जात ही। फालतू के खोपड़ी चाव चाव ना करा बूढ़ा। ई बतावा पियारा के माई लोगन, लोला लाल के नानी, आए मुसलमानवा के बिटिया, जब तोहरे तीनों जनी नाय खोल के आऊ तो के खोल के आए आखिर, बतावा हमका। केतना अपधुआ लगउबू बूढ़ा हमरे सबके ऊपर, आए जौन करी थे वहू का अपधुआ, जौन नाय करी थे वहू का अपधुआ, आखिर हमरे सबका समझ का ले हऊ तू? तोहरन तीनों जनी के कारण, तोहरन तीनों जनी के कारण पूरा खाब कुकुर खाई लीस गबर गबर कई के। और नहाए धोए के गए कहें चला दुई कवर खाई लेई, और देखत हई त भीतर खुला, और बहिनी कुकुर गबर गबर पूरा खाब सैत लीस, काव खाई अब? अब थूहा थूहा खाना बना रहा, हंडा बतला चाहे चाहे बनवत जात ही। अब बतावा, ना राशन पानी मारत ही, सत्यानाश कर दिया था तीनों जनी जुटी जुटी। बस करा बूढ़ा, अब ज्यादा ना बोला, हमरे सबन के गलती से ना लई गए कुकुरा खाई स्कूल खानवा, जानू कि ना? तुहिन गलती करे होबू, तुहिन दरवाजा केवाड़े खोले होबू। बनावत बता एन्ने बेचारी मर जाती हैं ई खाना, तो इसे खुले छोड़ देइहैं कि आवे कुकुर और बिलार खाए कुल खाब। जे खोले हो एक जाग कहा, बूढ़ा इतना तुका सोच ले चाही, जब आधा दिन लाग जात खाब बनवे में, मरी मर बनाइस बेचारी, तो खोल दे केवड़िया किया खाई ले कुकुर बिलार, तो तुका लिहाज करे चाही। ए बड़की जिज्जी, अब हमरे दिमकवा में आई, कैसे खाना कुल गायब होई गए? अरे ललकी, कैसे गायब है? बताई दे कुल खोल के। लिहाज करे के डर नाई ना। सुना बूढ़ा, जब हमरे सबही खेतवा आवत रहन हैं, तो तहार कुल नतिये नतिये वहीं बैठ के खात रही नाती नतनी सब, और तहार बिटियो वहीं दोनों जनी बैठी रही हैं, तो ना पूरा परा होए, कुल साइत साइत दिही आपन सब मिल के। अरे धीरे इनका सबका पेट भरबे नहीं करते, तो अपने मन के सब अपन खात गए धुए ढकवाल कई के। हाँ?